एक, दुई, तीन। तीन झउआ होइगा। जल्दी करो महारानी, जल्दी करो, खेते चले के बाय। सबका आलू खोद के बाय, हमार आलू नहीं खोदी बाय। यही मार के लगाए रहो। कुदार कहाँ रखी है? केउ बांटे तो नहीं है हो? नहीं। नहीं, बस खाइ लियो यही दुपहरी, अब सोओ घरे। कौनो काम नहीं है तुहें सबका। पता नहीं का हमेशा भिन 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 करे रहत ही। एक, दुई, तीन। चलत तो दुइयन जने आहन ना, तो ई तीन झउआ काहे मंगाए हो? अकवा झउआ खोपड़िया पर रखब, घाम होत बाय ना। मझिला के ना आटे, ओका कलिहा मांग के लावा रहेन। अकिल नहीं ना तोहरे की एकदम, का बताई। चलो अब मुँह ना ताको हमार। अरे साढ़ू भाई मिल गयो, बहुत बढ़िया केहू मिल गयो भाई। का बा? अरे अब का बताई, आइत रहन है। हाँ। वह हम कहा मंदिर तीर से चला आई। हाँ। वह यहाँ तो जरिया काटी बाटे। हाँ। अरे बड़ा गड़बड़ हो गया वहीं भाई, बहुत परेशान हो गया हम। लोभ होइगा, बड़ा नुकसान होइगा साढ़ू भाई। भवा का हो यार? अरे ना पूछो, नुकसान होइगा समझ लो कि पानी, पानी, पानी लेके आओ। भवा का हो? अरे साढ़ू भैया का बताई अब, यहाँ आओ, पानी रहा दियो, यहाँ आओ तो बैठो, बैठी रहबो, थोड़ा हमार हार्ट बीट सही रहे। अरे भाई जरिया लगा हम कहला पेशाब कइ ली भैया। हाँ। और तमाकू निकार ने बनावत था। अरे वही पैसा गिर गया मोर भाई। कतरा रहा? अरे साढ़ू भाई, वो करना पूछो कितना रहा है, बहुत देर तक का हेरन, नहीं मिला, हेरत हेरत परेशान हो गया, तो भाग के आन तोहरे लगे। अरे जाओ तू देखो कहाँ गिरा है पैसा। अच्छा, चाय। नुकसान हाँ, जाओ। जाए। हाँ, बैठो तू। कतना रहा, बताओ, बताओ। अरे 100 का सिक्का रहा साढ़ू भाई। 100 का सिक्का? हाँ। बैठो तू। तू परेशान ना हो, 100 के सिक्का का है। और तबीयत ठीक है तहार? हाँ जीजा, हम ठीक है ना, अपन बताओ। बस बढ़िया है। तो नंबरवा तो है, रिचार्ज नहीं रहा, कल यहाँ डारन है हम। अच्छा। हाँ, चेक नहीं कियो हमें लागत है। नहीं, हम छुबन नहीं फेन मोबाइल। ओहो। ज्यादा पैसा गर्मी में देखावे के चाही। सरऊ सोचे होइहैं कि जाइत हन सढ़ुआइन के यहाँ पैसा कौड़ी सही कर लेके चली, लहराए का पैसा। हरामी परेशान कइ दीन हमें। यही जरिया लगा तो बताए हैं। कहाँ बा? जरी है, इधर से आवत रहे, कहाँ गिर गया? इनके पैसा गर्मी बहुत है। अरे, इतना इतना पैसा लेके का करे चले के चाही? लेकिन यहाँ अमीरी कस के दिखाओ, हमें शर्मिंदा कस के करें कि हम गरीब हन। अरे, हम दिल के अमीर हन, भले हम पैसा गरीब हन। कहूँ दिखाता तो नहीं ना। किस दुबराए जात हो, खाए पिए ध्यान नहीं देती हो का? अरे जीजा, काव बताई, मूड़ पिरावा करत है हमार। अच्छा, मूड़ पिरावा करत है? हाथ दिखाओ अपन, बताई। ओहो, तब्बे तो। पता नहीं कहाँ है यार, बताए रहे रोड से 50 मीटर अंदर जर कटी है, वही ठाए है। रुको, फोन है कैली इनका। साढ़ू भाई कितनी बार हम समझान, लेकिन वह समझते नहीं बात हमार। उनके नजर में हम चूतिया हन। कितनी बार उनका समझान, कौनो दिक्कत परेशानी रहा करे, एकदम से पूछ लिया करे, समझ लिया करे। हम झाड़ फूंक दिया करी, सही होइ जाए, लेकिन हमार बात मनबे नहीं करते हुए। वह केहू के बात नहीं मानत हैं जीजा। एक मिनट, फोन आवत बा, या फोन करते हैं। हाँ साढ़ू भाई। अरे साढ़ू भाई। हाँ। अरे पैसवा मिलत नहीं ना यार, बड़ी देर से हियाँ हम परेशान हन यार, पैसा ज्यादा गुह मिलत बा। अरे यार, जरिया के लगा हेरबो। जरिया के लगा हन, बगलिए तो हेरी तहन। अरे जौन सड़किया से लगभग मान चलो 50-60 मीटर दूर है, दुई पेड़ कटा है इकट्ठे। हाँ, हाँ, सड़क से 50 मीटर अंदर दुई जर बैठे है। मंदिर के पीछे। हाँ, हाँ, हाँ। वही ठैया होए यार, ठीक से हेरो ना, मैं क्यों दूसर पाई। अरे यार, परेशान होइ गए, मिलत नहीं ना साढ़ू भाई। देख लो, हवा हवा चलत बा, कहूँ उड़ तो ना गया हर बार। अच्छा, चलो ठीक है, देखी तो है यार, केहू पाए न जाए भाई, बड़ी लोभ यार, सब पैसा कौड़ी बड़ा खराब गेम हुआ था यार। जीजा, लो लोटा पकड़ो, हम जाई गुड़ ले आई। अरे गुड़ का लेबू सढ़ुआइन, यही में एकदम अंगुरिया अपन बोर दो, ऐसे मीठ होइ जाई। अरे नाही जीजा, का मजाक करत? बैठो तू, गुड़ वैसे हम खा बंद किया, शुगर भवा बा हमरे। तो हम तो कहे तैयार होइ जाओ, ले चली तुम्हें घरे। अरे जीजा, गुस्सइहैं वे। उनसे बात कर लेबे हम। वो 100 रुपया हेरे गवा है, तब तक हेरे, तब तू तैयार हो जा, तोली को हेर के यहाँ, तोली हम तो चल दीजिए यहाँ से। परेशान कर दे हैं। का हो, का हेराइगा? अरे यार, एक जने रिश्तेदार हो आवत रहे और उनके कहूँ पैसा गिर गया यार। कै रुपया? अरे रहा, सइगर रहा यार। सइगर? हाँ, बताए नहीं, रोडवा से आए हैं ना, और जर रही दुइ ठौरे, यह जरिया है, वही ठाए रुक के पेशाब किहिन है, और बस कहूँ सरक गा। केदिक मुँह के करेन, पूरब की पच्छू? नहीं, पच्छू के रहे हैं। हाँ, पूरब करा नहीं जाता है। तो कहाँ खड़ा रहे भैया, ये बताओ तो। बस वही बताइन यार, फोन के पूछा, साफ साफ यही दरिया बताइन है कि यही ठिया रहन, ठिया कहूँ पेशाब किहिन। अच्छा, कहूँ मतलब गील गील देखा थन, कहूँ को गील गील दिखाते नहीं ना कि हेन के हैं। कितना देर पहले आए? लगभग आधा घंटा होइगा। अब उनके घरे पहुँचते समझ लो, हमसे बताए, हम तुरंत भागत आइत है। ऐठा पता नहीं कहाँ। सुनो फिर। हैं? हमें लागत ना, यहीं पे खड़े रहे हैं पेशाब करते हैं। हाँ। भाई, पच्छू तो कहत हो ना करेगा। हाँ, हाँ। तो यहीं पे खड़े रहे हैं। हाँ। पेशाब करे नहीं है। हाँ। तो कम से कम 1-2 फुट तो पेशाब गए हुए। हाँ, जाहिर सी बात है, जिस प्रेशर हुए 3 मन समझ लियो। ये मतलब मोट धार रही हुए। अब जवन रही हुए यार, हम धार का नहीं, पैसा फोकस करो यार। कौने थैलिया में पैसवा रखे रही, बताइए। दहिने, दहिने, दहिने। दहिने इधर ही रखे रहे, इधर ही पिछवा, पिछवा तो बा थैलिया। हाँ, पिछवा ही दहिने। तो कहा मतलब हियाँ करीन है, 2 फुट पेशाब गवा, निकाल नहीं कुछ थैली से। हाँ। तो निकाल रहे तो भाई अब गिरा हुए, हवा चल दी बा, देखा था पुरवाई। तो यहाँ कहाँ गिरा बा यार? अरे पुरवाई बताई तोहन भैया, पुरवाई चाहे तो उड़िगा हुए, और उड़ के देखो कहूँ इधर भी गवा हुए, नहीं तो हेरुवाई दी। तू हेरुआ ना दियो। हाँ। तू यहाँ से निकल लियो, बताई यार, मूड एकदम खराब ना करो, दिमाग के दही कइ दे हो यार, एकदम बताओ, 3 फुट 4 फुट प्रेशर है, ये सब निकलो बताई यार। अरे यार भैया, बराती में पैसा जब उड़ावा था ना, तो जब गिरा तो देखी थे कै डिग्री गिरा था, और हम ज्यादा लूटी थे, लेकिन बात तोहार है, ज्यादा तोरे गर्मी होइ गई बा, ठीक बा, सोचो तोहार मदद कर दी, तू पाए भी अब जाओ, भाग जाओ, हम मदद, सोचन मदद कर दी तो गरमात है। गिलिल्ली जवन है, अरे पैसा पई है, ये पैसा जिंदगी भर। एकदम में तू। पता नहीं कहाँ, फिर से फोन लगाई यार। तो दवाई ववाई खाती हैं? दवाई ला, लेकिन उनका फायदा नहीं करते। बोल साढ़ू भाई, इतना फोन कइ देता है, चूतिया आदमी है एकदम। अंधरे के हाथे बटिया लाग, बस ये समझ लो, साढ़ू को निहार है हमरे। हाँ साढ़ू भाई। अरे साढ़ू भाई। हाँ। अरे हम कहा यार कि जौन जौन एड्रेस बताए हुआ सब यार एकदम खंड इलारन, कहूँ पैसे नहीं है यार। अरे भैया, वही मंदिरिया के पिछवा सड़किया 50 मीटर आगे दो ठो जर कटी बाटे। एक काम करो, जरिया के वही पार देख लियो। जरिया के वही पार? हाँ, हमें लगा तो हरिया पे सबवा किहन है यार। अरे यार, कहाँ हगत मुतत तुहैं यही नहीं पता रहत यार। अरे वही निकाल के यार, तमाकू बनाए, कहूँ गिर गवा हुई। अब साढ़ू भाई देख लो, पैसा ज्यादा बा, नहीं परेशान न करते ना आपका। यार हम तुहैं बताई कि जैसे जहाँ हम पेशाब करे होबो, हुआँ थोड़ी जमीन गीली भय हुई, लेकिन यहाँ कहूँ गीली नहीं ना यार। अरे यार, तू बहुत देर लगा हो यार, पैसा हेरे में, अब कोनो पाई जेबे रह जाबो तू। अरे यार, जहाँ बताए हुआँ तो हेरत हन। अरे हेरो यार, रखो भाई। होय। बहुत बेकार आदमी है साढ़ू भाई। ए यार, तोहरे पैसा यार, हमें कौन मतलब, हमें कौन फायदा यार, हम परेशान हन। होय देखो यार। और बताओ, कुछ खाए के मन होए तो? तार फोन लागत नहीं रहा, हमारा कुछ लाए नहीं हम। हम कहना अब जोन तू कहबू, वही जाके लेके आउबे हम बाजार से। अरे जीजा, नाही, कुछ खाबे ना हम। अरे चाउमीन ले आई, बर्गर ले आई, टिकिया ले आई, फुल्की ले आई, जौन कहो तू ले आई हम जाए के। नाही, कुछ नहीं जीजा। तब्बे तो दुबराइन जात हूँ और करिया हो चली आया हूँ दिन अब दिन। का करी जीजा, इतना काम करई है तो करिया ना हो जाबे। यही लगे, रुको, फ्लिपकार्ट पे हम एक क्रीम ऑर्डर करी। पता नहीं कहाँ बाई, पता नहीं केउ पाएगा का, मिलत नाही ना। तने दूर भरे में गिरा होए के चाहिए। का भा भैया? अरे अम्मा, का बताई, एक जने रिश्तेदार आवत रहे यही रस्ता से। हाँ। उनका कुछ पैसा गिर गा है, घरे पहुँचे तो देखिन जेब मा पैसे नहीं, तो कहिन भैया जाओ देखो कहाँ गिरा है। पैसा गिर गा? हाँ। कितना पैसा रहा? अरे 100 रुपया रहा भाई, काहे के नहीं चाहिए, लेकिन 100 रुपया? बहुत पैसा रहा भैया। पर भैया एक बात बोली? हाँ। अपने गाँव के मनई हैं बहुत चोर। देखो नहीं कौनो पाए गा होए तो यहाँ फर्जी मेहनत करत हो। नहीं, हम लपक के तुरंते आएन, जैसे साढ़ू घरा पहुँचे तुरंत बताएन, तुरंत हम आएन। अच्छा। हाँ, अच्छा, असल बात अम्मा यस भवा ना। हाँ, हाँ। रोड से 50 मीटर अंदर बताइन कि दू ठी जरकाटी बा। हाँ, हाँ। वही ठाम रुक के पेशाब कीन है और 55 बनाए के खाइन है। हाँ। और वही ठाम को पैसा उनके गवा सरकी। अच्छा। हाँ, और घरे पहुँचे, जब जेबी में हाथ गवा तो कहिन पैसे नहीं। अच्छा। अब अच्छा से तो कहा हम रहेन मौके पे घरे, भेजिन लपक के आन, हमरे मेहरारू कहेन पानी वानी दियो इनका, भाई अपन सेवा पाती करो, और हम जौन है जाई पैसवा हेर ली। अब आधा घंटा ऊपर होइगा अम्मा, का बताई, बहुत परेशान हन। अच्छा, एकदम पक्का है यही तरफ पेशाब करे रहे कि ऊ तरफ करे रहे? अब जैसे अम्मा बात यहू बाटे, हाँ। जे पेशाब जहाँ कीन जाते, हुआँ गील रहत है थोड़ा सा, और जानवर भवा के धारा पर यहू मूतत है, तो हुआँ थोड़ा गील रहत है, हाँ। लेकिन हमें वहू नहीं देखात बा। हाँ। अब घाम होत बा कि जान सुखाई गा भाई, लू चलत बा। हाँ, हाँ। लेकिन पैसवा तो मिले के चाही। हाँ, मिले के तो चाही। अच्छा, जौने जेब में पैसा रखे रहे, वही जेब में पचपनो रखे रहे? हाँ, पिछवा वाली में ऐसे हथवा डारिन, वही में से सरका हुई अम्मा। अच्छा, मतलब ऐसे 55 निकारिन, हाँ। तो पैसा गा सरक, हाँ। और मिलत नहीं ना। नहीं। कौनो कमरा होए जहाँ अंधियार होए, चारों तरफ से बंद होए, वहीं हमार बिछाई दियो, वहीं हम लेट जाबे। बाय तो जीजा, लेकिन इतनी गर्मी आए, हुआँ गरमसत बहुत है, एकदम पसीना चकचकाए आवत है एकदम। अरे कौनो दिक्कत नहीं ना भाई, हमें हियाँ उजाला में भाई नींद नहीं आए, हम पूरी दोपहर वहीं बिताए लेबे, शाम के साढ़ू भाई हैं देखा जी। ठीक बाय जीजा। चलो। अच्छा भैया, हियाँ आओ तो। हाँ अम्मा। एक बात पूछब, बुरा ना मानेउ। हाँ, हाँ, पूछो, पूछो। जैसे कि तोहार साढ़ू जैसे घरे पहुँचे, तैसे तुहें भेज देन हियाँ पैसा हेरे के ताई। हाँ, वो तुरंते उनके याद आइगा कहा अचानक। और घरे तोहार मेहरारू अकेले हैं। हाँ, दोनों जने हैं, अकेल का पानी पत्ता हम कहन दियो, हम लपक के लाई त है भाई। अच्छा, अब हमें अच्छा। जितनी पहचान बा गाँव देश के, उनके थोड़े तो बहिरे खोए। एक बात बोली भैया। हाँ, बोलो, बोलो। तोहार जौन साढ़ू है ना, हाँ। वो हमका बहुत गड़बड़ मनई लगत है। कहूँ ई ना होए तू हियाँ 100 रुपया हेरत रह जाओ, वहाँ तोहार लाखों धन के नुकसान हो जाए। अब भैया हम बोली तो खराब हन, बाकी तू हेरो आपन पैसा, हम चलित है। सही कहा थे। अच्छा, ए अम्मा, एक बात हमें बताई दियो तू। हाँ? कि 100 का सिक्का भाई हम देखे नहीं हन, साढ़ू हमारी कहिन 100 का सिक्का गिरा है, वहू महात्मा गांधी बना रहा थे कि राहुल गांधी बना रहा थे? हाँ? अभी कैसे हुआ था, हम नहीं जानित भाई। 100 के सिक्का? हाँ। हे भैया, हाँ? अब हमें तोहार पूरी पिक्चर समझ में आए गए है। हाँ। उ साढ़ू तोहार तोहरे मेहरारू के चक्कर में आवा है। अबहीं 100 के सिक्का सरकार निकलबे ना भय भाई, गिर कहाँ से जाए? जाओ जल्दी, वरना 100 के सिक्का के चक्कर में तोहार लाखन के धन चला जाए और तू हियाँ मूर्ख बना रही हो। हाँ अम्मा, तू सही कहत है। यानी 100 के सिक्का भाई नहीं निकाले बा सरकार ना? नहीं। ये हमें गदहरा समझ के मूर्ख बनाई, जैसे बचपन में गदहरवन के टाफी दे के दुकान पे भेजा जात रहा। आई थन साढ़ू। वाह रे जीजा, वाह रे सढ़ुआइन, यस पति का मिलके अपने मूर्ख बनाए हो। काश हमरो एक्को जीजा ऐसे होइते। गड़बड़ रोजे मूर्ख बना करते। कहाँ गए यार साढ़ू? अब चले थान फिर। अरे साढ़ू भाई आ गयो, पैसो पायो? यार चूतिया बनावत है, 100 के सिक्का नाही होत यार। अरे साढ़ू भाई, तू बहुत मजाकिया हो यार। अभी तो 100 के सिक्का नहीं देख्यो? 100 के सिक्का हुआ था। ये अंगोछवा तू काहे लेहे हो इनका? अरे वो थोड़ा पसीना हो गया हमरे। बुस्टा उस्टा काहे खोले रहे हो? गर्मी लागत है भाई। कहाँ गा रहे हो? अरे साढ़ू भाई, वही अंधेरा वाली कोठरिया में। का करे? अरे साढ़ू भाई, अच्छा मैं दियो एक ठो फोन आवा, चलित ना। ठीक है, फिर हम फोन करबे, आए रिचार्ज कर दे अब अनलिमिटेड वाला। हाँ ठीक। कहाँ आवा रहे, कहाँ चला गए? अरे जीजा, हमार आवत नहीं, बीचे बीचे में हाल चाल लिए। का करे? हमार हाल चाल लिया और का। तू फर्जी दिमाग ना लगाओ अपन। और अब संझा होती है, हम जाइते खाना बनावे, हम खेते वेते ना जाबे। हो लियो, उधर चला गए, इधर चली गई, इनसे पूछबे ना करी का करे आवारा हरामी। कैसे पूछी? हेलो, अरे मास्टर साहब, ई 100 के सिक्का देखे हो कहूँ? यार, हमहू के नहीं पता है। रखो, अच्छा गड़बड़ से पूछी।